वहीं से बीमारी बोलती है। एमे मूड़ी घुमाई है, तोहरो पट्टीदार बोलता है। ओहो। हाँ, मूड़ी घुमाई है, तोहर पट्टीदार बोलता है। और इनके नैहरे को बोलता है। सही है कि नहीं? हो सकत का है कि हमेशा पट्टीदार खिलाफे रहत हन। और जानता है, बीमारी ढेर दिन से एकरे ऊपर है। करे हरतिया की। ए, कहाँ रह गए? हैं? फलानी? ए! का भाई, का भाई, आए, सही से रही? हैं, डेरा ओरा जी का? उठो, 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 उठो। ए पतरका, उठो। उठा, उठो। का बा, डेराइए का? हैं? लगता है डेराइए। लिए चली ओझा के लगे भियान सुबेरे। चला सुबेरे ओझा के लगे लिया चलब, चल किया। चला, यहाँ कह दिया नहीं, इतना जंगले में ना आवे के चाही। तो ये इतनी दूर घर छोड़ के। कहाँ लइ जाबे ते? अरे, खब्बू ओझा खिया। हाँ? खब्बू ओझा खिया चले गया है। कहाँ लइ जाबे ते? घरे। कहाँ बा? अरे, जहाँ है वहीं एक डंडा मारब तो सारा भूत अहे ते के? चला बताई। ते अहे के? अरे भाई, बताओ के यही? हाँ? दो तीन डंडा मारी क्या? वही डंडवा से ना मारा तोहका। हाँ, हाँ, चला, चला। जहाँ कहीं डराई गए। चलो, उठो, उठो, उठो। उठो। डब्बो ले लिया। कहाँ बा? या बा। के का या? अरे, चाहे जे के हो, ले लिया। अब लेके आओ तू, है ना? हम का करे लेके ओके? अच्छा, चला, रहा जा, चला। चला, तोहका ले चले के परे ओझा के लगे भियान। अब बनवा दी संडास घरे। चला। चला, अब घरे रहतन ना है, अभी पता लागत है, बगीचा में देखे लागन। खब्बू ओझा। तोहका ज्यादा से परेशानी है। उतर लेबू कि ना? उतारे के पड़े। उतरा, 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 बचाए के उतरू। बस, बस, बस। बैगिया ली नहीं, जौन जौन मंगाए हैं, ओटा सब हिम बा। गाड़ी ही रह गई। हाँ भाई। ए, यहाँ पहुँच गए, नजदीक आ गया, ज्यादा दूर ना बा। नहीं बताए खाऊ ना, तू अटक के गिरा। हाँ, मेहरारू एकदम ऐसे ना तू ना है। का हुआ मेड़वा मेड़वा जाती है। रतिया के तो बड़ा गुहार मचाए रहू, ये टमिया तो है, बोलती बंद है। अरे, तो चला, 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 हुआँ ओझा के लगा, हियाँ का बैठत या, हुआँ। लागत है भूतवा डेराता है का, ओझा के लगा जाए क्या? का कहे? अरे, भूतवा जौन तोहरे ऊपर आ है, वो डेराता है का? बस यहीं छाहे रहा, जाई देखी कहाँ बाटेन ओझा। बड़ा भारी जंगल है, बगिया में रहे, कहत रहन है, रुका ही। इतनी देर होइ गया बैठे हमका, इतना मनई के देखे, सब चला गए। हमरे नहाए खाए के टाइम होत ही है, चली नहाई खाई, नहाई तो केहू आइ जाए, देख ली ना, तो जब खाए पिए जाए लगा, तो वहीं फिर केहू न केहू आइ पहुँच जइहें। बड़ा झंझट है, हमें खाए नहाए के टाइम ना मिलत। ओझा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। भले हैं? हाँ, हाँ, भले का है, भले होई तो आए अरे, वो जानता है, जे भले रहत, वो हमरे लगे उबे ना करत। हुआँ का खड़ी हो, ताकत यहाँ? यहीं बैठा ओझा के बगल में। बैठा, बैठा बच्चा, ऐसे बैठा। का दिक्कत ये है? अरे ओझा, बहुत बड़ी दिक्कत ये है। बहुत अच्छा। परेशान होइए। हमरे लगे परेशान है आदमी अउबे करत। सही आदमी ना आए। रतिया गए बहिरे। हाँ। और बहिरे गए, बहुत तगड़े डराए गए। ओहो। तो पता लगाए, हम कहे कि पहले घमंडी ओझा रहन है। अरे, वो घमंडी ओझा हमार आजा रहन है। अच्छा, अच्छा। हमार नाव खब्बू ओझा है। हाँ, बहुत नाव। ओए, अरे, बहुत दूर तक उनके प्रचार, बहुत दूर तक मने उनके जानत रहन। तब वो नहीं वाली भवनी अब हम पूजे लागे। अच्छा। हाँ, तो अब हम उहे नहीं जवन उहे कमो करने उहे हम कह दो। अरे, बहुत भीड़ ला, सैकड़ों मनई अबहीं गए हैं। अब हमारे जनता कै बजे है, 10 बजे जात हैं, नहाए खाए के टाइम होता है। अरे, हम उठाइन वाला रहे। देर काहे के भाई, हम घरे के ना चला गए। हाँ, ओकरे बाद घरा तब पता लगा कि हियाँ पाही ओथा जंगलों में रहत हन। अरे, हुआँ बहुत भीड़ होइ जात ना, हुआँ न भीड़ होइ जात, गाँव गंवाई में बहुत झंझट रहत। आ हियाँ है एकांत में है, केहू न केहू खराब लागे, न केहू नीक लागे, आपन ही से। हाँ, तो एक जना से हम पता कि जौन जौन सामान लागत तो है, हाँ, हाँ। आवे के टाइम ना लाग पाइस, रात इनकी डराई गई। अच्छा। और आवे के टाइम ना लाग पाइस, एक मारा हमके हाँ, ऐसे ढेर मनई आवे जावे, केहू बताए दे हो, आए गए रहन हुइयाँ। हाँ, तो समनवा लाए, हाँ? हाँ, कुछ सामान लाए ही, देखा तो। लावा तो। सब है कि ना? लावा, जौन जौन लाए हम उड्या। एक ठे गंगा जल ले आए हैं। गंगा जल ना लावे, गंगा जल तो यहीं रहा ना। चला ठीक है, लाई दे, बहुत बढ़िया के है। अरे, हम कहे कि ले चली, का पता, और एक ठे देखा तोहार दवैया। अरे, बहुत बढ़िया के है, ठीक है सब। एमे देखा, जौन जौन हो, देख ले अपने हिसाब से। जवन सथवा रहन तोहरे, कहाँ चला गए? हिसाब सब करे चला गए होंगे, क्या बतावे। आवा। अरे आवा, आवा, बैठा, चला गए, रानी के हम कहे। अरे ठीक है, जौन तेरे सोली कब्बे से। अरे, अरे, बहुत बढ़िया कहा। थामे, थामे। अरे, सही फाट न जाए। देखा ओझा, ज्यादा खर्चत ना आए। अरे रुका रहा, सब ही देख के बताए देत ही। का करे इतना नींबू लाए देहा? अरे, हम कहे हुआँ कहाँ मिले? चला ठीक है, जवन कुछ लाया ठीक है, सब धई देत ही, आए हमरे काम में। का देवी भगवती थोड़ो लेत ही सब। तो का करे मंगावा था? अरे मंगाई थे, कुछ लागत, कुछ ना लागत। एका का के लौकी लेत आया है। अरे कोहड़ा लावे के रहा, लौकी लाए है। भुअरका कोहड़ा कहा थे सब। हाँ, अब ये समय सीजन चलती है भुअरका। अच्छा, चला, चला, ठीक है, लौकी ये लाए, ठीक। भाई, जौन मिल के लाए ही। अरे, बहुत बढ़िया क्या, चला, ठीक है। अच्छा, हो, गुटको उटको लाए दे, हाँ? चला, एक आध देवता भवानी थोरो खान दे, कहीं हमारे आटे जान ला खर्चा। दरुइया लाए ना, हाँ? हाँ, हाँ। माचिस लाए। अरे, का ठिलावा खावा जाए गुटको, सब तुहिन धई। अरे, रुका रहा, पहले कुछ कार ना भा तोहका। नहीं, मरीजवा हमारा सही कह दिया। मरीजवा सही होइ जाए, सब ठीक है, लेकिन एक काम भुलाई गए हमरे ख्याल से। हाँ। कपूर लउबे ना गया। सब कहन के धूप अगरबत्ती ले जाए, एक मारा महंगी वाली धूप बत्ती लाए हम। अरे चला, चला ठीक है। कौनो तरह चला लिया। अरे चल जाए, चल जाए, कौनो दिक्कत ना है, चला। बड़ा जामुन वामुन गिरी है। अरे, इहे बगीचवा इहे लगाए रहे, इहे परा रहे, त इहे सब ऐसे सैकड़ों मनई आवत जात रहत हैं, इहे सब। अब इहे एक ही बनाए लिया कुटी। अब बनिन जाए, ऐसे मनई आवत जात रही हैं, तो बने परबे करे, नहीं कहाँ हियाँ। तनी बढ़िया से देखे ओझा। हाँ, चिंता ना करा, बहुत अच्छी जगह आइ गया है। अरे, रतिये से, हड़बड़ाया ना। रतिये से हम परेशान हैं। परेशान ना हो, जान ला तो आप परेशानी दूर, बहुत अच्छी जगह आइ गया। हमार नाव खब्बू ओझा है, जानता है? खर्चा के बरे डराया ना, पहली बात, खर्चा लागे भाई। अच्छा, हम कहीं और हाँ, नहीं, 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 खर्चा बरे जिन डराया, खर्चा लागे हमें। मैं देखत ही हम कहाँ से बीमारी चली है, का है, कैसे है। या देवी, इतनी जून सनी एक लड़की के ऊपर का बीमारी है, का दिक्कत है महाराज? सब कहू डी ठाकुर महाराज, बाबा जी, आए का स्थान 5 मिनट ताई समय दे मालिक। ये लड़की के ऊपर देखा का दिक्कत यह है। आई गया है सेवक। चला ठीक है महाराज, आए के बतावा। या काली काली महाकाली, ब्रह्मा की बेटी, दोनों हाथ से बजा ताली। देख ये कन्या के ऊपर का बीमारी है मालिक, तोरे भरोसा है। मुँहे करिखिया लागे के ना चाही महाराज, तोरे सहारे ही, देख के बता दे महाराज। पूरब होय, पश्चिम होय, उत्तर होय, दक्षिण होय, जहाँ के बीमारी होय, नारी नारी, आकाश होय, पाताल होय, मृत्युलोक होय, भाई होय, पट्टीदार होय, लाग होय, लगेन होय, थाप होय, गड़ंत होय, जौन बीमारी होय महाराज, 5 मिनट बताई देहा। एका सब काटत हन, काटे ना। रुका रहा, बोल्या ना, जौन हम करते हमका करे द्या। तू ओझा है कि हम ओझा ही? जौन हम करते करे द्या हमका। महाराज, होइ गया, हम जानत ना रहे। बातूनी ज्यादा करता, बोला ना ज्यादा। उहे पनिया रख के बचाए रहे। पियास लागत है। ज्यादा बतकही ना करा, तू शांत रहा। ठीक है, ठीक है, ना बोलब। जा रे काली महाकाली, ब्रह्मा की बेटी, दोनों हाथ बजा ताली। भूत होय, प्रेत होय, मरी होय, मसान होय, मटी होय, लाग लपियान होय, चुड़ैल प्रेत होय, गड़ंत होय, भाई होय, पटीदार होय, नैहर होय, सासुर होय। नैहर बतावत है। नैहर? हाँ। पूरब होय, पश्चिम होय, उत्तर होय, दक्षिण होय, पूरब। 5 साल से तो पूरब कहती तो है, कौन रिश्तेदारी है? अरे, पूरब कहती ससुरारी नहीं है। तो वहीं से बीमारी बोलती है। एमे मूड़ी घुमाई है, तोहरो पट्टीदार बोलता है। ओहो। हाँ। मूड़ी घुमाई है, तो पट्टीदार बोलता है। और इनके नैहरे को बोलता है। सही है कि नहीं? हो सकत का है कि हमेशा पट्टीदार खिलाफे रहत हन। और जानता है, बीमारी ढेर दिन से एकरे ऊपर है। ढेर दिन से? ढेर दिन से है। जब चिखायल के पाई, जाहिर धीरे धीरे करत है, जब चिखायल के पाई त काल ज्यादा हावी होई गया, त काल डरवा दे। अच्छा। संझा के खेते बारी के रही कि नहीं? हाँ, हाँ, खेते करीब 6-7 बजे टाइम में। हाँ, हाँ, उहे सही कहा था, सही कहा था, सही कहा था। तो केहू एका आदमी देखान होए। कहाँ देखान रहा? अरे, उ का बताए, हम बताओ तो ये आदमी देखान रहन होए। हाँ। कोई इसके डराए, वह बीमारी है। अब वहीं सब बकरे अपने हाथ स्वयं बताए। गुटखा दे दे। हो, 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 गुटखा खाबे, ले, ले, खाए पिए वाला जितना है सब एका खा पिया। ले हो, कबो खात ना रही गुटखा। अरे दे, तोड़ तोड़ दे, सब खियावा। कबो खात ना रही गुटखा सुपारी, कैसे महाराज जी, कैसे यार? अरे उ ना खात, ओकरे ऊपरा जवन है वो खात है। ले महाराज। खाए ले। का देते? हाँ। तो कौन खात है? हम एका ना खाई। एका खात है? हाँ। ब्रांडेड चीज खात है, कमला पसंद। कौन भूत है? लावा गुटको हमका दे, देखी कायदे से तो बताई। ले। ले महाराज, दोनों भाई ले तू। अरे यार, हम कमला खाई थे तो चला ठीक है। तोहरो पसंद कमला है। भूतवो पसंद कमला है। आई माई भवानी आई हो ना, देवता तनी अलावाई हो ना, माई थनवा हो ना, माई डिहवा मनाई मरी मसनवा हो ना। भैया ये तनी जुनिया हो दयालवा हो ना। जानता है? हाँ। खर्चा एमे ज्यादा लागे। अरे, कितना खर्चा लागे? कम से कम 20,000 रुपया लागे भाई। अरे यार। खर्चा लागे, खर्चा देबे तो बीमारी के गारंटी है, और खर्चा न देबे तो गारंटी ना है। ना, ना, खर्चो देबे। हैं? खर्चो देबे। और चाउर और लाए है कि ना? चाउर हमारे दरावे ना आया है। अरे यार, अच्छा तो लागत है, ऐसे है। लावा कुछ हियाँ धरा पहले, जबान उबान काटी तो ओकरे बाद फिर तब बात होए। अरे, शांति से बैठे रहा, ना तो उ कंटा मारा भाई, तो हो जाबो सही। बड़े बड़े भूत प्रेत हियाँ आए के नहीं, हमरे मत्था टेका थे। महाराज, तोहार चेलवा तो खास बा, कहाँ घर हा? चेलवा हम ना, अरे, उ चेलवा हमारे शायद बहुत फरेबी हो गया है। का कही, का करे, उ चला जात, का करे? कहाँ चढ़ाई महाराज? रुका रहा, हमार चेलवा आइ गया है, आवे दे तो। आवे दे, बीमारिया सब जवन आटे करित हम, बाकी उ बान्हत हो। अच्छे, तबे तो तू ढिलाने यहाँ। अरे, एक आदमी से दुइ आदमी फर्क रहा। कहाँ गए रहे रे? तोहका पता ना बा कि चार मनई दुआरे आवत है ना? चल बैठ। ऐसे जा। तिनवा चढ़ावा, नाहीं तो ना। जब उहे ना चढ़ावे, ते सुने। एका हम थोड़ा लेबे, हाँ। इहिम सब लाए के, इहिम नहीं सब देवी देवता सब इनका चढ़ावे के पड़त है। पैसा खात हैं देवी देवता। ई या हो देवी या। जमन कुछ ले अंडा बीर बाप। सही से काटे। हाँ। थनवो के दे दे, थनवो के दे पहले। अरे, अब एक एक जनक दे। ये काट काट चढ़ावा करा। दारू ओरिजिनल मंगाया। हाँ, आए, हियाँ देसी ना चलत। पहले हूँ वो कह एक तमाचा मारा, मुँह आगे होइ जाए। पहले हियाँ चढ़ा। अरे हम कहे हम देखी चेक करी। हाँ, डायलूशन ना भा है। हाँ? कहो बाबा, मंगाया एक बोतल, चढ़ावत आ एक बूंद। अरे, ओका उहे झाँक लेत हन, ओका सुगंध लेत हन, ओका पीते नाय। अच्छा। देख तो। वहीं से सारी बीमारी छोड़ के। महाराज देखा। एक दाँत चार कह पियस ले। ई बीमारी एका बान्ही के एका करउबे धरउबे। एक हमका बताओ पहले। बान्हे में केतना खर्चा लागे करावे में? बान्हब ना तो एक महीना 600 रुपया लेब। बीमारी बान्हब 600 रुपया लेब, एक महीना कौनो प्रकार के दिक्कत न होए। अच्छा। जे महीना बनउबे तो महीना के 500 रुपया लागा करे। अरे वो हिसाब से तो है। और नाहीं तो जल्दी में कराउबे धरउबे तो 20,000 में उद्धार होई, लेकिन तब 2 महीने तबो बान्हब। नाहीं महाराज, काहे से एका बीमारी चरउबे। धराई जा, 5 साल से लड़किया होत नाहीं ना। अरे, उ जान ना पाया। बीमारी जवन रही ना, ओतनो बा। जब लड़किया का उधार रहा था, तो काट देत रही। अच्छा, अच्छा। चक्कू लेके काट देत है। चक्कू लेके काट, बक। चक्कू लेके ना, खराब कर देत है। अच्छा। तो सब दिक्कत खतम होइ जाए। साल भरे में जौन आटे दो लड़का होई। दो लड़का कैसे होई हैं? ओझा हुए हैं और बतावत तू जानकारी तुमकी ज्यादा है का? हाँ? अरे, उ चेला है, चेले रहबे, अबे ओझा ना। चेला ना है, उ सारा कमवा इहे करत है। अच्छा, अच्छा, खाली तो हम बैठे रही, देखत रही, गलत ना होता, सही ना होता है। खाली तो ना बा। हाँ, आवत मनवे हमें लगा। अच्छा महाराज, तुहिन बताओ सही सही, हमार कष्ट दूर करा बस। बस दूर है, जैसे कहा तहाँ वैसे कर लिया। हाँ। ठीक है। तो का करी, बान्ही बीमारी? बान्हा ना, बान्हा ना। खिलाए बोलाए के ही लगते। लेकिन 2 महीना के तबो बान्हब, चरवाही देख पड़े, ओका चराव बीमारी अपने पहले अंदर में करब। हमार कहा पहले अंदर करी। सुना, दो अंडा में ना, अंदर। हाँ, अंदर, अंदर, अपने अंदर करी। 2 महीना की चरवाही दे दे। और ओका करावे धरावे के जौन लागे सब खर्चा दे दे। अगर दोबारा हमरे घरे आए नारी, तो दोनों जने के बांसो डलवाई देबी हो जान। लेकिन हमहू जौन कहा था, वो जान ले है। हाँ। एक पैसा कमी ना हो चाहे, जितना कहा सामान पूरा चाहिए। अगर एको पैसा कमी हो, ओझा गारंटी ना, हमार नाव बा खब्बू ओझा। जानता ठीक है, ठीक है, करा, कितना, जवन कितना खाबा? अरे हो, अरे हो। एक तमाचा मारा भाई। तू का करे लेती है का? अरे का मुँह? ठीक है महाराज, हिसाब से बताया, बहुत गरीबो मनई है। तो गरीब है, बस ज्यादा तू बातूनिन करत रहा, ज्यादा बतकहीन करत रहा, बाकी तोहरे बस कुछ है ना। अरे ठीक है, लेकिन जानकारी तो इकट्ठे करे के पड़े। जानकारी, हम करावे को करई है, हाँ। बीसन जने आई हैं। अच्छा, तू बतावा, तू बतकही करे आया है कि अपन काम करा नहीं, नहीं महाराज, करावे आए हैं। हाँ, तो गोड़ जोरे काम न चले। हाँ। हमार नाम खब्बू ओझा है, हम पैसा लिए पूरा, अब काम पूरा करब, एका जान ले। हाँ। गारंटी है। काम में गारंटी लिखा पढ़ी के देबे का? अरे भैया, लिखा लिखा पढ़ी के, लिखा पढ़ी के कई के देत ना है। तो जौन कहता गारंटी है। तो गारंटी हमारी जवन, ठीक है, ठीक है। जवन बीमारी हम करब, ओकर गारंटी है। चलो ठीक है। हो तू तास है, हाँ? ना। पानी उनी पी के ना आया रहा? अरे हम हियाँ आपन तू बीमारी परेशानी लेके आया है, तो हियाँ एंजॉय करे आया है। अरे महाराज, पियास लाग है, हम कहे। अरे तू का करबू एका? ये चाप ले आइए, बीमारियों ले चला घरे। एक तो बीमारी ना रुका। रतिया से परेशान है। अरे। महाराज का रखा भारी। अब अहीं धई गटइया पे लतवा धरब ना, तो भाई सारी बीमारी भागिन जाए। लागत है लबलबहा फूट रहा है। भूत ना, तुमका बता दीन ना। ये हमें डाइन है, कोतना है, धान है, अरे महाराज। जिन्नात है, बहुत बीमारी है, थोड़ के ना है। देखा, देखा महाराज, एक मारा बतावत है। देखा, जैसे कहा वैसे करा जाए। अब परेशानी में पड़े ही। हाँ, लेकिन शांत रहे, बोले ना। ठीक है। अरे एतनी जुनिया मनाई माई भवानी आई हो ना, माई 5 मिनट के छोड़ाया सनावा हो ना, माई सेवक का आई के बतावा कुल बेमारी आई हो ना। भैया जानता है? ओए, ज्यादा ज्यादा संपादिया, लाओ हमार कुबरिया का हुई रे? आ लऊ बने के का? के हाथ मारा रहे, धनक जाबू। हे महाराज, ई का बा? ई का बा? अच्छा, मारता है। पहले तू, अच्छा तू जा भाई, इनका भगावा हियाँ से, हम काम ना नहीं, करब। ओस ना कहा था। हाँ। अरे ओस देख देख मारत है का? देखा, हम जब तक हियाँ बैठे ही, हम जवन करब, यहीं बैठ के देखे हो, देखा ना तो लिया चला जा। ना, ना, महाराज, अब ना बोलब। आवा अब ना बोलब। देखा, देखा। जब से आया बैठा, तब से तू लेंदरानी पेलत हा। लेंदरानी ना, हम कहे कि भाई, हमका वो छोए ना है, तू मारत हा। ओका ना मारत है यार, तू सिया जात है। युवक मारत हा। अच्छा, अच्छा। यार, ये हम कराई न देंगे। नहीं, नहीं, का करा। करे? हम ना जान पाए ना। काम कर दिया बैठे बैठे। जब आपन देवता बोलाए तो तू कहूँ कुछ न कुछ। धरा बेकलाट फोड़ के भाग देंगे। तोहरे कमी है, ओझा अरे का करें? शांति, शांति से बैठी रहा। शांति से बैठे, ऐसे करा, बीमारी सब उतारा। तू उतारबे कि हम उतारी? तो एक दाँव उतार। देख देते ही उतार लेते। एक दाँव उतारते बताई। एक दाँव तो बीमारी उतार, न उतरे तो हम उतारब। पकड़। कुछ गाया वाया ना पता रहा। अरे रुका रहा यार। अच्छा, रुका रहा। तू राजू ज्यादा जैसे संपादक रहा। संपादक ना, पता, पता देखे ही वही से। उठे पड़े। अब खा ले, यहाँ जैसे उठे ना पाओ। क्या हो? कायदे से उतारे। कोठा, कोठा उत्तर हो, दक्षिण हो, पूरब हो, पश्चिम हो, आकाश हो, पाताल हो, निकला हो। बड़ी बीमारी खींच के कहीं हाजिर न कर हो। जा। अब बोला। ये गाना गाओ रे। अरे तोहरे कहे गउबे भाई, एक तमाचा मारब। गउबे में गउबे रे। हियाँ आया है नौटंकी देखे। गउबे में गउबे रे। ढाई देब घुटिए लतवा ना। निकल गया 45 हाथ। तू तो शांति से बैठी रहा। कच्चा बराबर। अरे भाई, अब हम का करी? अब देख, हम बोले जी ना, फिर हम जौन कुछ अंडे, हमरे मुँह से अंडे बने निकलत, हमार ना खब्बू ओझा, बहुत बड़े बड़े आवत हैं हमरे हियाँ। देखा महाराज, जब एका गाना साना सुने के बाद 6 महीना के बन्हाए जा, नवरातन में बैठक करवावे। हाँ, आए के पचरा सुने। अरे वैसे ठीक है, जानत पकड़। कहीं ना ओकरे विषय में। लगाओ थान चढ़ाओ। छूट गए। तीन कड़ी बीमारी छूट गया, पकड़ो का। इलायची आई। इलायची, उहे में इलायची रही, लवंगियो दूनो ले ले, रख। और पकड़, मत के। पकड़, ले लवंग पकड़। कहानी कैसे लाए हैं, गए फुलही, फुलही लाए हैं। गए लावे। ना रह गया। अरे चलो। लवंग जब लावा करा, फुलही लावा करा। ना देखो उतरे ना। अरे होए। चाही, फूलदार लवंग चाही। कौन हम या माता, या हो देवी। काली काल भैरव। या हो, सारी बीमारी खींच के अब बही देवी पे हाजिर न कर दे, तहका गऊ के छोड़ हराम बात। हट। हाँ बाबा। आइ के 5 मिनट समय दे बाबा। तोसे ज्यादा टाइम ना ले महाराज, 5 मिनट ताईं आइ जा महाराज, बताइ दे, बीमारी सब गए है, उतार ले हैं, उतर गया है कि ना उतर गया, बस वो पाँच। धान होय, धान पवान होय, मरी मसान होय, मट्टी मराइल होय, सारी बीमारी महाराज एकदम देख लिया, एको छूट ना है महाराज, नाही, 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 छूट ना है। अरे का ना, छूट ना है। ना, उतरबो न करे। चली, हाल अब फिर से महाराज, बहुत बेइज्जती होइ जाए। अगर एको बीमारी छूट जाए तो मालिक मोहे करिखा लाग जाए, करिखा ना लाग, ना सेवक, ना, हाँ, एको बीमारी छूटे के ना चाही महाराज, सारी बीमारी। हाँ, हुआ ताकत यहाँ, ओझक मुँह ना हल जाबू। सारी बीमारी बन गया। चला, बहुत धन्यवाद। बीमारी बान्हे ही, तो 5 मिनट के एकदम एका खिलाइ दी का? हाँ, खिलाइ द्या, खिलाइ द्या, खिलाइ द्या, फाइनल कइ द्या। फाइनल तबे ना हो पाए। फाइनल होए कब? जब तू 20,000 रुपया देबे तब। भाई, ओकरे पहले ना। महाराज, भाई, कुछ दे दी, कुछ एक आध हफ्ता में दे दी। ना, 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 वो वाला काम ना है। ऐसे ढेर जने आवत हैं। ना होए, तुहे जब कराया, तुहे हाँ, तब देहा, लेकिन पैसा पहले लेब। हमार नाव है खब्बू ओझा। का जान ले, पैसा हम पहले लीत है, काम बाद में। लेकिन काम एको करत ना, खाली पैसे की बात करत अरे, हम देख दे, हियाँ आवत ना चाही, सारी बीमारी बान्ह ले। भाई, एक तमाचा मारा, वही पचरा सुनाओ, तोहका बहुत पचरा सुने वाली है। 2000 रुपया दइ के नहीं भुजाए। अरे, और दादी गाय द्या। हाँ, गाय देते, पहले हमका अपन कमवा करे द्या। अच्छा, अच्छा। कि एका बीच में छोड़ दे, ना, ना, पहले पचरा सुनाई दे। ना करा। अब हाँ, पचरा होत नवरात्र में हमरे हियाँ आवत हन मुजावर। ढोल मजीरा लेके सब आवत हन, गावत हन पचरा वोय। हम देखित है, उनका 1000 रुपया रोज लागत है। ऐसे ना चला, 2 महीना बाद हम व्यवस्था के रहब। हाँ, तो शांत रहा। जब हम करे लागित है, दू जने कुछ न कुछ। चला ठीक है, चुप रहा, शांत रहा, अब बोला ना बिल्कुल। जब बीमारी मांगब महाराज, तबे हाजिर होए के चाही। जब तक बीमारी चाही जे ओझा सोखा लागे, बीमारी खींचे तो जाए के ना चाही। अगर मुँहे करिखा लाग गा महाराज, तो बहुत बेकार होइ जाए, बेइज्जती होइ जाए। ना रे, ना सेवक, ना। नाही, विश्वास ना होए महाराज, का जान ले, हमका विश्वास चाही। 2 महीने लड़की के कौनो दिक्कत ना हो जाए, ना होए सेवक। जानता है, 2 महीने बांध दे ही बीमारी। अब पचरा सुनाई दिए का? बतिया तो अपने बोला था महाराज। तो का यहीं तो का अच्छा। बोली है वो? हम समझे ना है। ए, एकदम गलत। दे दे। काट सेवक। काट दे, इहो चढ़ाई दे। ओकरे बाद देखी, तो सुना पचरा। चल, काट। एक टाइम होइ गया है, सुबेरे से बैठा है, तू वहीं कहानी कहाँ लौटा है? अरे, बड़ा काम रहन हो। चला, काम रहा ना, बिहान पैसवा जब मिले तो हमका पूरा चाही, एको पैसा कम ना होत। काट जल्दी। तोहसे ज्यादा तो है चलवे। अरे चलवा ओकर सिखावत पढ़ावत कहता बिना ही। पूरा सिखौबो जिनके अनाज खोल लिए अपन तो तू घंटे बजाउआ। नाही, नाही, चला हम आया, नहीं ते। अरे कुछ तो अपन हथवा निकाले रहा। काट। या हो माता, तुम ही हो माता, तुम ही पिता, तुम ही हो बंधु, तुम ही सखा हो। ये संस्कृत बोलता है। अरे, ऊ आप। ये श्लोक? अच्छा। तुम्हें सिखाया, तुम्हें अरे, क्या पता है का? सब जिन काट है, कुछ धइ ले अपने उतना ही। गर्मी पड़त ही है, महा हो। हाँ तो बस कर। हाँ, ओका काट दे। इनका काट दी? इनका ला, मंगा रे भुअर का कोहड़ा लौकी लेके आए। महाराज, आजकल भुअर का कोहड़ा कहाँ मिले? चला ठीक है, जौन होता है यार, झुरान झुरान धरे। झुरान झुरान कामे ना आए अब। हाँ, लग। बीमारिया का काटे, का काटे, काटिए। हाँ, हाँ। बीमारिया ना काटे, बीमारी ना काटे, बीमारी कटे ना, डांट कटे। हाँ। हर जजिया सोचई बदे रिसियाई गइले। ई कवन ओझाई आता है, कवन पचरा तू गावत है? ये तोहका सिखाए ही? दूसर का, नए जमाना वाली, अब के वाली। ए गा करके वो फिल्मी गाना कर डाला। तू चलता है? काटा तही जबान यार। अच्छा, काट। ले, देखा कट के, सारी जबान काट दे। काट दे, एक ही पचरा सुनाई देगा। का बताई? अरे, नए जमाना वाला सुना। यार, आवत नाहीं ना। कल बात काम करके आवत है ना, तो खेतवा में छूट गया सब पचरवा। खेतवा में छूट गया। यार, आज तो सब चूतिया बनाया है का? ए, जौन अब चलता है, ऊ वाला पचरा गाओ। पहले वाला हम जानी थे, का वाला का? गा जाते। एक ही गाओ। ना आवत बा। अरे काली भवानी कलकत्ता क रानी, देसवई मा भई ही बदनाम, देसवई मा भई ही बदनाम, देसवई मा। बीमारी, हियाँ तू बैठ त। खेले। खेले जा, खेले जा। साहब, हुआँ पकड़ तो बताई, हियाँ बैठ त। आवे जा, हम बैठा था। लागत है कुछ एकरे समझ में आवत है। पकड़ ले हा। अरे, ये रात दिन अरे, अपना तब न त बैठू मैया निमिया चौतरा। वाह भाई, वाह। छोहरिन का देहो छितराय मैया छोहरिन का। अरे, घर घर भेदवा लेती छोहरिया, घर घर भेदवा लेती छोहरिया। पूछा थी जानमवा क हाल मैया, पूछा थी जानमवा क हाल मैया, पूछा थी। रहो रहो बालका मैं भेदवा बतउबै। अरे रहु रहु बालका मैं भेदवा बतउबै, धरई दे धरनिया पे पाँव, धरई दे धरती। आ जल्दी। अब तो कहो पचरा सुना। ए धरतिया पे पाँव धरई दे। अरे कहाँ का तो आप भुतवा? चला, चला, निठल होइके आवा यहीं। ई ऐसी के तैसी में, हाँ। रहा जब तक धनवा न चढ़ाऊ न, तब तक अवहड़वा तब तक इनके। अवघड़वा चढ़ा जा, मौत के पी ले। पूरा बोतलवा चढ़ा दे होते यार आदमी। ना, बोतलवा, हाँ, बोतलवा चढ़ा दी, बोतलवा के दरुइया। अरे, वह। चलो ठीक है महाराज, देखा। अरे कवन मात खेले सझवा सबेरवा, कवन मतवा खेले आधी की रतिया, कवन मतवा। अब का भरे? खेलबे ना का? हाँ, खेलबे ना का? हम यहाँ पागल हो गए रही, बर्रात है। हमका पैसा देहे हा, दिहाड़ी देती है, खेले को खेला, नाहीं तो भाई हमरे अब हम मार दो तीन हाथ और सब बीमारी तोहार भागिन जाए। ज्यादा तू, ज्यादा कब्बे से हाथ देखावा दिया, मैं एक तमाचा मारा, मुँह आगे होइ जाए। ए, झगड़ा ना, झगड़ा ना करा, ए ओझा, झगड़ा ना करा भाई। ये कौन दिखाई बे जान तू ना उठा ना, धर दे गटइया वाला तो कांची के निकल गया भाई। चुप। हरामजादे। अगरबत्ती बुत गए। अरे दिने भर अगरबत्ती सुलगावत रहा। हम कहे कि जरूरत लगा। ऐसे है। जानता है, बीमारी पहले बान्हे रहबे है। एक दाँव और डीके पर, डीली पर उतारा, अब सब बीमारी अब उ कहिले एका खिलावा जाए नवरातन में। ई नाटक कर दिया है, इतना जल्दी आए होए ना, जानता है? बाजा वाजा खाते आए। हाँ, बीमारी उतारा, बांधा। अब भाई नवरातन में पचरा उचरा सुने। हाँ, तब। भाई सब आए रहे। हाँ, देखा भाई, अगर उनका करावे के है, नवरातन में आया। अरे, करावे के ये है, तबे तो वही हेरत हेरत नहीं, नहीं, यार। 2 महीना बांध देत है। बान्हा, बान्हा, 2 महीना बांधा। ओकरे बाद बीचे बीचे हमका फोन के बतावत रहा, कौनो दिक्कत। लागत है तेल लगौगा। अरे, जैसे कौनो दिक्कत परेशानी होए, एक जबान पे सब रुका रहा था। वही है। हाँ, मान ले ठरक चुई है, तो बीच में खर्चा बर्चा हमारा पहुँचा देवा के है। खर्चा पहुँचेबे। जब खर्चा ना पहुँचबे, तबे छटके। हाँ। अरे, तो जात है, मजबूरी है। बीमारी उतार फिन, और सब एका, सब देवी देवता भेज देता ही, अपने अपने स्थान जाए। हाँ, हाँ, भेज दे, भेज दे। जा मालिक, जब फिन जरूरत पड़े, तो फिन बोलौबे, अपने अपने स्थान पे जा, जा। हाँ, तोहार गोड़वा धरी। तो बहुत तगड़ा है, भूत पकड़े है का? देखा, पहले उतार, त उतारबे ना के, हम देवी देवता भगाए दे। ये महाराज, अरे, नौटंकी, सुना, हाँ, तो बोला। ऐसा कुछ करा कि नौटंकी घरे ना करे भाई। नौटंकी एक पैसे ना करी, पहले बीमारी उतार। तोहर सामान में कर दिया। अरे, अबे, अबे उतारे ना बाप, एक, अबे तो कहाँ? अब काजे से बोल, बटोर। पैसवा तो बहिं देहा बढ़िया से नहीं। ले, आवा। अरे, और दे दिखा। आवा, नेथल से आवत बताई। काला भांजे आई। कायदे से पकड़ के, सारी। या हो, या देवी या। मूड़ का पीरा, गोड़ का पीरा, कमर का पीरा, पैर का पीरा, देवी। ये कौन? तगड़ा है हो। तगड़ा है, रह जात बताई। उठाइन के परे हम इनके। देखा तो। देखा भाई, अब तोहरे बस के है, हमरे बस का नाहीं ना। ई बतावा, हमार कहवा करबे कि ना? चेला है हम। तू गुरु कहा न मनबे? बुझे ना? फुलवा ना दे रे। ले, ले, ले। या देव, जितनी बीमारी है, नारी नारी, कोठी कोठी, कोठी। का हो, ओझा? का रुक जा, तो का, तो का ज्यादा? ए भाई, ई काम गड़बड़ है तो है। ए, शांत रहा भाई। अरे, अरे, ई भाई कौन बीमारी है यार? अरे, ओए। अरे। घटिया पे पकड़ा। रुक जा, तो बतावत है। ऐसा ना माने। ज्यादा संपाता है ते, मनबे न ते। मैं रुक रे हम। तेरी मैया का दूध हम। सीधे के मुँह कुत्ता चाटा है। या यहाँ आयरू गैरू ओझा क लगे, यहाँ खब्बू ओझा क लगे आया, तो हाँ सब 52 जने आवत है। अब की अगर आया ना तो मारब जवन हाथ के मुँह आगे हो जाता है। ना, ना। आज के बाद से देखाए न पड़ा। हमरे बेदी पे आया ना, शांति से रहा, नाहीं तो वो तमाचा मारब, वही सही हो जाता। तब शांति से बैठा रहा, बिल्कुल हिले डोले ना। वाले पहिल बीमारी है भैया, चलवा। उबियाए गे। उबियाए गे, हम जानत रहे बिना अपने घड़वा चढ़ाए, बोलाए, जवन आटे देखत है, जानत रहे जब तक करेर न परे ना, एकरे ऊपर जिनाद है, वो तगड़ा बा, जानता है? अब एक्को सनके ना, आराम से जाए। हाँ, ठीक है, लेकिन आपकी करा, इस तरह ना है भाई, इस तरह हमका पसंद ना है बा। देख लिया, भैया, पहले सुन लिया। हाँ। तो बहुत ओझा है। हाँ, दूसरे के दिखाई दे। अब भाई देखा महाराज, जौन किहा ठीक है, इस काम ना ठीक है, जानता है? कौन काम ना ठीक है भैया, बताई देव का? जब ओझा हम बुलावत है नवरात्र में, पचरा वचरा गौबा, हाँ। दूर से भाई जौन करे सो करा। ना तो भाई इस तरह ना ठीक है, ना दुई चार जने हम आऊ। अरे का हियाँ गोली चलावे का, मारपीट करे गया है? मतलब है, ऐसे थोड़ा रात दिखावे आए। अरे, तू जानता है, दिखावे आया, ठीक है, हम जानते हैं। हम सब औरत का छुईत ना है। लेकिन बात ई है, ओका थोड़ा मारे है। हाँ। जवन ओकरे ऊपर है बीमारिया, वो बा, अच्छा, वो हावी भय, तो का करी, हम मरवाई? ना, ना, ठीक। अरे, तोरे सामने देखा कैसे हरकत करती है। हाँ, करत तो बा, लेकिन अपन जौन भूत प्रेत कैसे खींचत है, अरे, खींचत है, देवी देवता कौनो कमजोरो पड़ जात हैं। अच्छा। अब वो हिसाब से अपन लगाए रहे, जानत रहे, हम ना जान पाए करना। जब वहीं लगाए बढ़िया, हमार तो भाई देवी देवता आवत हैं, तो जब तगड़ा बोलाओ उनका, तो भाई मारे पीट से सुधारत हैं। जब कहा न करिहे, फिर मरबे करत हैं। अगर तोहार मन होए, ना, अब इतना आराम रहे यार, तो ठीक है, कह दिया। बच्चा आराम रहे। हाँ। आराम का तो गारंटी है। ना, ठीक है। हाँ। 2 महीना बनाया है, 2 महीना इनका मूड़ो ऐसे न पिराए। हाँ। लग जा। ये नहीं मारता। अच्छा। भूते परे वो भाई बीमारी, बात दूसरी। दुकान तो सभे का होत है, अब ओकर गारंटी नहीं ना। हाँ, तो फिर अब चला। चला ठीक है। हाँ। तो ऑफिस ये दे। अरे, इहो कहे वाली बात यह हो। डरे डरे कहा थोरो, ले पैसा धरे का। तो दारू उठा लिया। 5000 तो तेल गया, देखा। 100 रुपया तेल डलाओ धइ दी। ले महाराज, कुल मिला के वो सब लइके 5000 होइ गए, जानता है? चला ठीक है, तुमसे बताए ना, हमार नाम खब्बू ओझा है, चिंता ना के है, पैसा। मतलब ई पैसवा जुड़े कि ई कट गए? अरे, ई तो आज वाला खर्चवा आटा है। तो देखावे आए। अच्छा। और का? चला। चलो ठीक है। चला ठीक है, फोन किहा जाए, बताया जाए हमका जवन जैसे होए। ठीक है, ठीक है, नंबर वो तो लेना है। हाँ, चला। चलो ठीक है, चला। जानता हो? एका सब बटवारिया ना, कम से कम सैकड़ों मनई आए रहे। तो बतावा। इतना जने गए हियाँ से, लेकिन का एकरे ऊपर ना जानता, एकरे ऊपर जौन आटे जिंद रहा। हल्दी जौन आटे, पहली बात तू हिंदू देवता होय ना, बहुत खतरनाक है। लेकिन अब हियाँ आए पे कहूँ जाए कहीं है। कहाँ? जानता है? एक ही धई देता है। धई दे भाई संझा। चला, गाड़ी से ले चला। इहो ले लिया। सरौतवा? हाँ, अरे सरौतवा ना मिले। अबे इतनी पहले वाला जो सरौतवा लाए रहे ना, 150 रुपये के लाए रहे, यहीं यहर वहर में केहू हमरे जान लेके चला गा। अरे, वो गाँव के हैं। चला, ठीक है। हाँ, होई गे, होई गे, कब बस बैठा है। चला भैया, आज बहुत मेहनत करे के पड़ी गे। ओकर शीशिये ले है। हाँ, हाँ, सब कुछ ले है। चला पहले एका लगाई तो ओकरे बाद नहा खा बाद में। अब बहुत आज मेहनत करे के पड़ी गे। थकाई दूर होए। एकदम ढेक ठेल कहिए दो ना होई गे।